ये जिज्जी, पूछो ही देखो काव कहत ही अम्मा। ना बाबा ना, हम तो ना पूछब, तुहीं पूछ लियो ही। अरे दीदी हमार, तू बड़ी बड़कवा हो, तुसे गुस्सात नाहीं है, अब हमसे गुस्साए दिए पट से। भगवान कसम बताए थे तुसे ललका, डेरा बहुत लागत है इनसे पूछत। एक तो आज सबेरे से चाय पानी नहीं पिए ही, इतना कहा गए, ओकरे बाद में यहाँ बे चलो का कहबो तुरंत गुस्सइहैं। लेकिन चलो अच्छा कहि के देखी थे, हम ही कही थे। हे अम्मा हे, हे अम्मा, सुनी। का हुआ, तो बहुत महान हो, का महान ही रे? अरे बाप रे, यह डेरा लागत रहा हमें। बोलो, बोलो का हुआ? अरे यह कहत रहन कि आज मस्किनवा चली जाई दुनो जनी, यही टहरी आई, तनी भर काम रहा। अब काव खाबो अम्मा, जौन खाए वाए काव, जौन तुहीं खातिर ले आवा जाई, हाँ। जाओ, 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 छटक्का मारो जाए के, और हमें कुछ नहीं चाहिए भाई। हम भूखन पियासन हैं तो दिना भर रहबे, और हमें कुछ चाहिए नहीं। जाओ छटक्का मारो, जाओ घूमो घामो, जाओ दिन भर नैन मटक्का कर जाओ। तोहरे दू जनी के गोड़ हाथ नहीं रुकत है कबो कि गोड़ हाथ रुकी जाए। रोज के रोज कहियो बीफे बाजारे, कहियो मस्किनवा, कहियो गौरा चौकी, जाओ मरो जाए के। शर्म हया तो है नहीं, कुल घोर घार लिए यूपी। तो जाओ बच्चा, जाओ अपने मन के रहो और नाम रोशन करो हमरो और अपने बुढ़उओ के और अपने पति लोगन के। जाओ करो नाम रोशन, मन हुए मस्किनवा जाओ, मन हुए जहन्नुम जाओ, जाओ मरो धसो जाए के। ई बुढ़िया पी खाई अपना नहीं और गुस्सा उतारी सब हमरे सबके ऊपर। अरे केउ तुम्हें रोके रहा थे, चाय पानी ना पियो, खाना ना खाओ, लेकिन तोहरे पता नहीं कौन एक घमंड में फूली रहत हो कि वहाँ लड़के लेके आई हैं चाय पानी, या हम लेके जाबे, या ललका लेके जइहैं, तो पीबे खाब नहीं करबो। कहबो जब हमार मन होई तब पियब खाब, और ऊपर रुआब जनावत हो हमरे सबके ऊपर। अब ये पूछी ना, ऊपर के चली जावा जाए, तो ये कहबो कि ऐसा नहीं बस, अब पूछ लिहन तो बिल्कुल जाहिन नहीं देख तैयार हो, गुस्से लागत है तोहरे ऊपर और कुछ नहीं। हम तोर पतुआ होई रे, हम तोर पतुआ होई, कितने हमार पतुआ हुअस? हमरे कहे म तै चलबे, हमरे कहे म तै ना चलबे। कौन नीक पतुआ होत ना तो हमार कहा मानत, ना तै चलबे ना तोरी ई चली देवरनिया। हम नाई समझ पाइत है, तोहरे लोगन के यहाँ रोज काव घटा रहत है, बताओ। हफ्ता नाई बीतत है मस्किनवा जाबो, हफ्ता नाई बीती गौरा चौकी जाबो, हफ्ता नाई बीती मनकापुर जाबो। कहाँ तक के हम भेज पाइबे तोहे सब? कहाँ अकेले ही भूखन पियासन घरे मरी, और कुल चीज चौवा चांगर सब चीज देखी, और तोहे सब जा जाए अपन मार्केटिंग करो, मार्केटिंग। काव घटा है ललका, काव घटा है, काव ले जाबो बताओ ही। अब बोलबो कि बाघी भय है मुँह में यहाँ तोहरे, अब नाई बताए पेबो का करे जाइत है। कौनो काम ना धाम, रोज के रोज मस्किनवा मस्किनवा हियाँ हुआँ। बाप रे बाप, तो ऐसे मारू गंधुआ के धई दियो और कुछ नहीं। बड़की जिज्जी जइहैं आपन एब्रो बनवावे और फेशियल करवावे जइहैं, जानियो। यही खत्ती जाई थे, काल बरदेखुआ आवत है उनके गोलू के। ओ हो हो, तो तू जाबो एब्रो बनवावे, भवही सेट करवावे जाबो, आय भवही। जाओ मोटका, अरे कौनो अर्थ लायक तहार चेहरा पेहरा लागत नाई है। काव जात ही खराब करे, जौन निक बेकार है, जौन चार छह बार है रहे दियो, न चार छह बार में तो जाबो का सेट करवावे। कौनी में तहार सेट करी, सेट करे वाला। हमें तो समझ में नहीं आवत है कि तहार और बरवा काटी पीटी कि और मन जोड़ी। जाओ मोटका। ये बूढ़ा, ज्यादा टिबोली न बोलो और ज्यादा मोटका मोटका तो किहू ना। ना ये अब्बे हमें दोनों जनी हैं और अब्बे तुहे दिया पकाड़, बस तू जाबो सोझाए। अरे पतुआ होए तो पतुआ मेर के साथे बर्ताव नहीं करबो ना, तो तुहे हमरो सब बूढ़ा बूढ़ा नहीं मानब। अब ज्यादा दिमाग खराब ना किहो, तू बहुत बोल गयो। अरे हमें चाहे दुई चार बार है, चाहे 10 है, हम जाब सेट करवाइबे। तोहरे मर्द के कमाई लागत है, हमारे मर्द लेके आवत है कमाई, अपने मर्द के कमाई खर्च करी थे, जाबे जानो कि नहीं? अरे हे मोटका, एक बात बताई दी, ज्यादा चढ़ो ना और ज्यादा उल्टा सीधा बोलो ना, बूढ़ा टूढ़ा तो किहो ना। अबे तुहसे हम ठीक ठाक हैं, जानियो। जब तोहरे मेर के रहन, तब पता नहीं का हम कर डारत रहन। अब्बे जो तोहरे सबके इतना शौक सज्जा हम ना करी, ओकरा आधे कैली ना, तो तोहरे सबसे हम 1000 गुना बढ़िया लागब, जानियो। पता नहीं काव काव पोते रहबो कुल, सवेरे उठ के तुरंते वो शीशा लेके बैठ जाबो, अपन कुल लेके सिंगारदानी। हमेशा इतना सजत धजत थी, और हम कुछ नहीं लगाई थी, तब देखो हमार बार करिया करबो, वो करबो, वो करबो, हमेशा चढ़ी चले जात तू। ददई रे ददई, तनिको दीदम डेर एके दोनों मिली के है नहीं। हम छोटकी ही ना छोटकी, वो तो कुछ ठीक ही, लेकिन इनके दुई मिली का बताई। अरे का हुआ बड़की अम्मा, का चिल्लुगहार की है हो? हे यन्हई देखो, यन्हू आए गई बुजरो मजा लिए। सुनी पाइन कि हाँ इनके घरे कुछ होत है, तो आए गई मजा लिए। अरे अम्मा तू ही कि अम्मा हम हैं, तोहरो भवही वहीं पाक गए है। आज हम करनी सबके बनाए देब जी हमरे बीच में, एका जान लियो। सबेरवे से हम जितने चाय पानी नाई खाए पिए हन, उतने हमार बिल्कुल से देह भर जान लियो सुलगा चला जात है। हमें कुछ नीक उक लागत नाई है। चाहे जहाँ केहू जाओ, मरो धसो या कुछ करो, हमरे बीच में केहू आवे ना बस। जाओ, हम कुछ नाई जानित है। चलो हे बड़की जिज्जी, चलो संतोष करो, ना भेजिए कौनो बात नाई है, लेकिन यनहू का जानिए बूढ़ा टूढ़ा, जो कौनो काम इनका लाग ना तो फिर बतावा जाई। ये रहा अपने घमंड में फूली। हे ललका हे, तोहरे सबके अधीने ना है ना भाई, हमार मर्द जिंदा है जानू। लाख चार पैसा दिए थे, जौन मांगब जौन लाख दे, तू जाओ। हेलो, चला आओ, चला आओ, इनका समझा लियो ना, अब बहुत होई गया का जान ले। बिल्कुल दिमाग खराब करके धे दिने बूढ़ा टूढ़ा। कहूँ ना आए जाए दिए ना कुछ ना कुछ, जब हुई तब बिल्कुल लड़े लगिहैं। अरे ददई रे, अरे ददई, टूट के करिहिया, हाँ मोरी मैया, मार डाल बुढ़िया, अरे मैया, हाँ दादा। लियो, यही खातिर तू परेशान रहे हो ना, बहुत चढ़ी जात हो मूड़े पर यहाँ तू। बूढ़ा, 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 जब होई तब ऊपर के बतवइहैं, यहाँ पर सभी बूढ़ा की जंगरे नाई है। अरे बच्चा ऐसे नाई देहिया बनाए हैं, जानियो, बहुत सतुआ और कुल चीज खाए हैं ताकत वाला, जानियो। यहाँ पर थे कि बिल्कुल से केउ जंगरे ना है, कुछ है ये ना है। बोले चली जइहैं, बोले चली जइहैं, कुछ बोलो चाहे ना बोलो। तहूँ ले लियो मोटका, काहे भागे लागू, तहूँ ले लियो। होइगा मार्केटिंग, होइगा तोहे सबके मार्केटिंग, यही चाहत रहू ना? जाओ, जाओ, बुलाओ, फिर फोन करो और फोन करो, अब फोन करो कि आओ ले चले बंगाली हियाँ। दादा रे दादा, तनिक तनिक बाती पर तुरंते फोन निकाल के शिकायत, तुरंते फोन पेल देहैं। जाओ, जैसे वो खेतवा में की कूद के भाग गई, वैसे तहूँ जाओ, भाग जाओ। नहीं बनी आज खाना पानी, खाली जाओ मार्केटिंग ये करो, मस्किनवा घूमो, गौरा चौकी घूमो, जाओ।